होई जाती हैं, जाए मइहाँ बनाए खवाए के, जाए के परत सबका, ऐसी बुआ होरी आई जाती हैं। अब की कहेन ना सबसे कि जल्दी आवत जाए भाई, हमहू कइहाँ जाए मइहाँ फिर देर होई जात है। हे सासू अम्मा, फोन लगाई थे नंदरानी कइहाँ, फोन ही नहीं लागत है, तुमसे बात वात भई कि नहीं भई? हाँ, हाँ, हमसे बात भई। हमरे बिटिया का हम कत्ती ब्यार लागी, चरपहिया गाड़ी से हमारी बिटिया आए रही है, ज्यादा ब्यार थोड़े लागी, लेकिन जब तक नहीं आए रही, जब तक और अपन जौन है कि साफ सफाई फाई कर लिया जाए और आइटम साइटम बनाई लिया जाए। 56 प्रकार के भोग रहे के चाहिए। अब की पहिला रक्षाबंधन हुआ है हमरे बिटिया और दमादे के। लई जाए बैग वैग वैसी धरा जाए बे, अपने बेटवा कइहाँ पठाए ना, छेना लइके आवे कइहाँ। हमार दमाद आ बिटिया आए रहे, अपन छेना वेना खवाए दे नाश्ता पानी मइहाँ, आ जाके अपन जौन है समोसा मोसा छान लिया जाए। लेकिन सासू अम्मा, हाँ, हम तो सबेरे 5 बजे सब कचौड़ी दाली के बना के धई दीना है, आ बरौ बना के धई दीना है, पूड़ी बना के धई दीना, छोला बना के धई दीना है, आ खिचौड़ी उचौड़ी तो बनबे भई है, बहुत बनाए डारा सब चीज। तब समोसा मोसा बनावे बैठी, हमका ब्यार हो जइहैं सासू अम्मा, हमका अपने नैहरे तो जाए का है। ए दुलहिन, एक बात कान खोल के सुन ले, जब तक हमार बिटिया दमाद ना आ जइहैं, जब तक रक्षाबंधन उनके ना हो जइहैं, खाए पी ना लिया है, जब तक तोहिका थोड़े जाए का है। अब आइन रही हैं, अबे फोन पर बात भई है, आए गाड़ी लेके आए रहे हैं, जाके समोसा मोसा बनाई ले। तोहिका पता है कि हमरे बिटिया का समोसा ज्यादा पसंद है, तब ही ना कचौड़ी अचौड़ी बनाए के बैठी गए। सासू अम्मा, कचौड़ी उचौड़ी तो रक्षाबंधनवा का हरदई बनती है, तो बनाई लीना है। हाँ, तो कौनो बात नहीं, जाके समोसा मोसा बनाई ले जाए। अब जाके मुँह ना तको हमार, जाके बनाई ले जाए। चली जाए अपने नैहरे बस संझा तक का। अब हरदई तो जात, एक दिन ना जाइए, दियार में जाइए तो का होई जाई? हे सासू अम्मा, हरदई दियार में जाई थे, कहाँ हम टेम से पहुँच पाई थे? संझा का बनाए खवाए सबका 5-6 बजे संझा कहूँ जाई थे, अंधियार हुए लागत। हमार छोटकी बहिनी आई गई, हमार बुआ आई गई, सब जने आई गई, हमहिन का वनास सब कहू। ए दुलहिन, एक दिन ना जाइए तो का होई जाई? कौनो अकाज पड़ जाई का? हमार बिटिया दमाद पहली बार का आए रहे, पहली पहली बार का रक्षाबंधन करे, उनका जरूरी कि तुमका जाब जरूरी? 5 साल बियाहे को होई गई हैं, तब से लेके आज तक का रोज हरदई जतुआ यहाँ, एक दिन ना जइहे तो कौनो हुआ कुछ होई ना जाई। आ जाके बना लिया जा समोसा, हमारे बिटिया का पसंद है। ठीक है सासू अम्मा, जाए थे। हे भगवान, सोचित रहन अब की रक्षाबंधन में जल्दी पहुँच जाबे, हमारे घरे सबका आए गवा है, तो लागत अब की टेम से ना पहुँच पाउबे। काव जनी नंदरानी कब अइहैं। चला, पतोहिया तो चली गई है। अब पतोहिया का काव पता कि हमही ने फोन करके अपनी बिटिया का मिनहा करेन कि बिटिया हो, संझा तई आए, संझा तक का, हाँ, जौने हमारे बिटिया लेट लपेट आई तो यह जाए का ना पाई अपने नैहरे। ए नहीं तब हर हर दई लइके जात है राखी मिठाई, हमरे बेटवा का और खर्चा में खर्चा बढ़ावा करत है। अरे वही पैसा हमारे बेटवा हमारी बहिनीवा का दई दई तो उन कामे आई। पहले पहले रक्षाबंधन हमारे बिटिया दमाद का होई रहा हवे, कौन जरूरत है का नैहरे जाए का? अब हमार बिटिया दमाद हियाँ रुका चाहे रात में हियाँ मेहमानी को करी। उड़ी उड़ी जाए मोरी राखी सुहाए भैया की कलाई में। इतना कुल खाना बनाए लीना है, तब ही कम है सासू अम्मा का, अब समोसा बनावे बैठी। एक खाना बनाए लीना, नाश्ता पानी भर का होई जाई है। हेलो। बिटिया, ओ बिटिया, तो कहा त रही अम्मा, घंटा 2 घंटा में आई जाबे। ए बिटिया, सब कहो ना था तुमका। का करी अम्मा, अबे हमार नंदरानी नहीं आई है। अब तुम तो जनतुआ है, अब की पहिल पहिल रक्षाबंधन है उनका, अबे अउबे नहीं भई। ए बिटिया, तोर त नंद बड़े बड़वार घर का आए, चरपहिया गाड़ी से आई, चार चक्का से, तब अबे अउबे नहीं भई है। फोन लगाई ले, पूछ ले, आ वही का कौन लड़िका बच्चा है, तौन वही का बड़ी बियार लागत हावे मइहाँ। आ तोर जौन है नंद का ससुरारी बड़े नेरे नंगीचे हैं, आ चार चक्का से तब आई जाई 2 मिनट में। हाँ सासू अम्मा, वही तो, लेकिन का जनी काहे जौन है कि बड़ी बियार लागत है, अउबे नहीं भई, हम फोन लगाई तो फोने हमार नहीं उठावती है, और जौन है कि सासू अम्मा बतौती रही कि अउती होइहैं, फोन लगाएन हम। ए अम्मा, बहिनीवा हुनसे कह दिए, बुआ हुनसे राखी वाखी बांधे तब दी, अब तो हमका बियार लागी, का बताई, अब अउबे नहीं भई नंदरानी। बिटिया जल्दी कोशिश कइले, तोहिन का हरदई वनौला रहत है। खाना वाना बना के धर देती तो चली आ। कैसे चली आई अम्मा? सासू अम्मा कहती पहिल पहिल रक्षाबंधन हुआ ही, तो जब तक राखी वाखी ना बांध लिया है, इसे कैसे हम छोड़ के चली आई? चला अम्मा, अच्छा बा, थोड़ी देर में हम बात करी तो फिर। का भवा, तैयार नहीं भई का भाई? तोहार खाना नहीं बनी गए? काल्हिन संझा कहिया बताए दीना रहे कि जौन है कि जल्दी जल्दी खाना दाना बनाए के तैयारी कर लिहो, चले के ससुरारी। हर हर दाईं लेट होई जातू है। और फिर हमार साढ़ू वाढ़ू आई जाते सब जने, तो हमका देखा करत कि इन्हें सबसे लेट आवत है। का करी जी, हम तो 5 बजे खाना वाना बनाए के धई दीना रहे। सासू अम्मा कहती कि तोहार नंद कहिया समोसा पसंद है, समोसा बनाए लिया। हम तो कचौड़ी कौड़ी सब बनाए डारा सबेरे सबेरे। अब का करी, नंदरानी का फोन लगाई तो मिलते ही नहीं ना, का जनी कत्ती बियार में आई है, जब तक वो आई है ना राखी ना बांध लिया है, जब तक हम कैसे चली जाई? तो फोन ओन करो ना। हमारे फोन लगते ही नहीं, का बताई, तुमहिन फोन करके देख लियो ना। अम्मा का कहत रही? सासू अम्मा तो कहती ही कि हाँ, चार चक्का से अउतिन, ओनात ओनात देख नहीं लेतू जी, दोपहरी होई रही, अबई तक का आई नहीं ना। चलो ठीक, अच्छा अम्मा से हम बात करी, चले भला। ई तो ओनात कि जौन है तैयारी करी हम चली, लेकिन काव करी हम, सासू अम्मा जब तक इजाजत न दिया है जब तक कैसे चली जाई? अब हम काव बताई, हमरे कुछ समझे में नहीं आवत है। अत्ती देर तो आई जाए के चाहत रही, दोपहरी बीती गई। अब की हमारी नंदव नहीं आई है, भले ना आवे, आवत त हर हर दई मांग के साड़ी धोती लई लई जात है। भौजी, ओ भौजी! अरे दादा रे दादा, ई त हमार नंद का जैसे आवाज लागत है, कहूँ टपकी तब नहीं पारी, खर्चा में खर्चा बढ़ावे खातिर नहीं आई गए होई। हे भौजी, अरे ए भौजी! आई गई नानी बिन पेंदी कहा से लोटा ढनगत है। इनके जैसे ठिकाना ही नहीं अपने घर मा। जब देखा जब दौड़ दौड़ नैहरे चली अउती। का भौजी, तोहारी नंद आई है, अपनी नंद का बैठा बैठा के ना कही है। आवा नंदरानी, आ बैठा आए। हम कहा ये भौजी, रक्षाबंधनवा लइके चली जाई, अपन राखी वाखी बांधी आई जाए। जे दिन अपन जिंदा हन, जे दिन चली आवा करी। आखिर भैया नहीं रहि गए तो भौजिन का सही, नहीं तो हमार भौजी कही कि जब तक भैया जिंदा रहे, जब तक राखी बांधे अउती रही हमारी नंद, आ जब भैया नहीं रहि गए तो भौजी के कौनो कदरी नहीं, नहीं खातिन चली आई था भौजी। नाई, नाई, बढ़िया करतू नंदरानी, बढ़िया करतू है। का बोली हम इसे, काव कही? हम तो चाहता ही नहीं कि अब हमारे घरे रक्षाबंधनवा लइके आवे, है नहीं तो बुढ़ौना हमार नहीं रहि गा, कौन जरूरत ही अब। हमार तो खुदे बिटिया दमाद अब हैं सब रक्षाबंधन लावे वाले। का भौजी, पतवाह चली गए का अपने नैहरे? नाही, नाही नंदरानी, कैसे पतवाह चली जाई? तुमहिन का तो वनौले रहा है कि अब हम कही तरहन बुआ उआ आई हैं, अब पतोहिया अब जाई सुना, राखी वाखी बांधे आई हैं। देख लिए हमार भौजी हमका वनाते रही, इनका का वनाई दू चुरका होगा। बोला भौजी, पतोहिया का बोलाए दे, अपन बेटवा का बोलाए दे, भतीजवा का यहाँ, तब रक्षाबंधनवा कई लई हमहूँ फिरी। हाँ, हाँ, देखा बोलाई था नंदरानी। अरे बुआ, तुम कहिया आई गयू? पैर छुई बुआ। खुश रहा भैया, बने रहा, नीके रहा। कहाँ गई बुआ? आई पानी आनी लइके आई जाओ। और बुआ बताई दे, तू लिए चले आई त नहीं चले आई त आई कैसे आई? पैदल पैदल चली आई होइहा। का करी भैया, नतिवा हमार यही पुल्ले छाड़ी गवा है मोटरसाइकिलिया से। फिर वही के बाद कत्ती दूर बचबे करा घर, हम कहा ला चली जाबे पैदल पैदल, काहे का कहू का परेशान करी। और बुआ निकी त न रही है? गोड़ छुई बुआ। हाँ दुलहिन, सदा सुहागन रहा भाई, खुश रहा, बनी रहा, नीकी रहा। हले बुआ, हाथ गोड़ धोई लिया, फिर गरम गरम अबहिन समोसा बनाए ने लइके आई तो तुमका खवाई आए। अरे वाह दुलहिन, समोसा बनाई डारे। चला बच्ची, हम हाथ गोड़ धोई के आई था। हे रे पतोहिया, ये एक ठई समोसा पनपियाव करे का दई दिहिस, बाकी अब हमार बिटिया दमाद अइहैं, उनके खातिर धरे रहिस बचाए के। ई नहीं कि सब धर दई दे लाए के, फिर तोई का दोबारा मेहनत करे के पड़े। तिनी के चलवाई सीखू। ए सासू अम्मा, हम सैगल लग के बनायन है। ई का कहत कही बित बतलात है अम्मा? अरे बुआ अपने घर का बहिनी बिटिया आही, आय? आ तोहार बिटिया अपने घर का बहिनी बिटिया आही, मान सम्मान दुई जन का बराबर ही होए के चाहिए, यही घर की दोनों बिटिया आही। ए बेटवा, तो हमका ना पढ़ा, आय? कही बीत बीती हमारी, हमहिन जानी थे जब तोहारी दादी रही है तो, आय? तोहारी बुआ कम नखरेबाज नहीं रही है। हर हर दई रक्षाबंधनवा में आवत तो वही का 1000-500 के साड़ी धोती चाहिए, ऐसे कम के ना चाहिए। तब का करे का अम्मा, एक बार रक्षाबंधन आवत है, हक रहत मांगे कहिया, आय मान लियो लई लेती हैं साल में एक बार तो का होई जात है। ला भैया आए गए हैं, राखी वाखी बांध दई। हे पतोहिया, दुलहिन तो अपने नैहरे नहीं गई है? का करी बुआ, अब हमार नंदे रानी नहीं आई, तुम तो आई गई टेम से, वही आई जाती तो हमहू चली जाई अपने नैहरे। का जनी कतनी ब्याह लगाई हैं। अब जब तक हमारे बिटिया दमाद नहीं आई जात है, जब तक कैसे चली जाए हमारे पतोहिया? तोहू जस बतलातू दीदिया। बात तो तुम सही कहतू है भौजी, लेकिन पतोहिया को रक्षाबंधन आई, जैसे बिटिया के आई, उन्हन का सोचे के चाहिए कि हल्दी से चली जाई हमार भौजी, जाई अपने नैहरे। जस बात बतलातू तुमहू दीदिया, नई नौधा शादी भई हमारे बिटिया के, आय? अब बिना सास से परमिशन लिहे ससुर से कैसे चली आवे? वहू के घर में वही नंदा वंदा होई हैं। चलो ठीक है भौजी, काव करे कहिया, लेकिन पतोहिया बेचारी सबेरन से खाना वाना बनाए वनात है। ला भैया तोहरे राखी बांध दई, अपनी भौजी के बांधी दई, फिर जाई हमहू परिवार में सबके बांधी आई जाए। ए दीदिया, तुमका नहीं जान परत, अबे हमार बिटिया दमाद आए नहीं ना। अरे वो पंचन का आए जाए दिया, तौधी घर परिवार में यहाँ बांधी आ जाए सबके। आए बांध के आई जा तो अपन जब नहीं यहाँ बांधे आए, तौधी हमार बिटिया दमाद आ जाई हैं, साथे अपन फिर रोचना वोचना लगाए दिया जाए सब जने। चलो ठीक है भौजी, फिर हम बांधी आई जाए और परिवार में यहाँ सबके। हाँ हाँ बच्ची, जा तू तुम हियाँ से तई। चलो गई, छुट्टी मिली, कम से कम सबके घरे परिवारे राखी वाखी बांधे चली गई तो कम से कम केहू न केहू तो खाना का पूछबई करी, खाए पी के आई हैं, नहीं तो कहूँ खाए पिए बैठी जाती तो जौन खाना बना धरा धरा हवै सबेरन से कहूँ ऐसा ना हुए खत्म अतम कर दिए। हमारे बिटिया दमाद आई हैं तो का खाई हैं? जाओ अम्मा, तुम्हारी पता नहीं कैसा उल्टा सोच है, तुम्हारी सोचन से गुस्सा लागत है। अब बड़ी भड़कावा आई हो, नहीं तो बहन छोटा बच्चा हो तो फिर बताई तुम्हें का हम। का भैया, का रक्षाबंधनवा के दिन खैया से लगावा चाहत है, आय? ई घर मा का कलेश मचावा चाहत है बेटवा? तोहिका नहीं जान परत तोहार, आय? बहिनीवा बहनवा ही आए रहे हैं, रक्षाबंधन का दिन कलेस नीक लागत तोहिका करे मा? ए अम्मा, तो कलेस वाला काम ही करत है, तोहिका नहीं जान परत। जब बुआ कहत रही लाव राखी बांध दई, आय, तो अपन बंधवाई लई तो का होई जात है? वहिका पठाई दीन बुआ कहिया कि जा परिवार मा बांधी आ जाए, अने जौने हियाँ खाना पीना न खाए, वैसे खाना पीना खाए के आवे। बताओ भला, 5 बजे से यह खाना बनाए धारे हैं, का खाना पीना हमरे घर मा नहीं ना? आय, बुआ हमारे घर का बहिनी बिटिया है, पुरानी आय, आय, ये भी तो ना करे के चाहिए अम्मा तोहिका। चलो जी, रहा दे, कुछ न बोलो, का करे कहिया। देखा फोन लगाओ, नंदरानी आई जाए तो हमहू चली। बात वात भई है कि नहीं भई है बहिनी मासी अम्मा? यह अपनी बिटिया का मिनहा करे न है कि दोपहरी बीत जाए, वही के बाद चली आए। तो हमारी बिटिया तो रिझ के लीला करत है, बता भला, संझा होई चाहती है, अबहिन तक का नहीं आई। हैं? ऐसे कहा रहा थोड़ी देर ना लेट होई जाए, ई तो जैसे लागल रखिवई बांधे ना आई। समझे में नहीं आवत हमारी बिटिया का लीला। का बुदबुदात हरिया अम्मा मनई मइहाँ? लगा फोन बहिनीवा कइहाँ। लगा ले सासू अम्मा, हमार फोन तो मिलता ही नहीं न, का जानी काहे नंदरानी कइहाँ। लगाई ले अम्मा, तोरे के बैलेंस तो डरावा है, लगाई। महतारिन का फोन उठाई बा। अब लगाई ले अम्मा, अच्छा लगाई ले, गुस्सा छोड़ दे, लगाई ले फोन। ठीक है भैया, हम लगाई था फोन। घंटीवा तो जाए लागी है। का जानी काहे हमारी बिटिया फोन नहीं उठावत है। हाँ अम्मा बोल। ए बिटिया, का भवा बिटिया? तो ऐसे कहा रहा बिटिया कि थोड़ी देर में यहाँ देर में चली आइस। इतना संझा होई गई, लाइट वाइट जली गई, सूरज बाबा डूबी गए, और रक्षाबंधनवा में यहाँ तो आई नहीं, तो ऐका बना तो ना तो, आई, अतनी देर होई गई। का करी अम्मा, तुमहिन तो पहिले सबेरन सबेरे आइत रहन तो तुम बोले नाही, संझा तई आयो। आई, दोपहरी बीती जाए तब आयो, अब संझा होए लागी, होई गई संझा अब। अरे तो बिटिया, थोड़ी देर बादी, दोपहरी बादी कहे ना कि ये थोड़े कहे ना कि, हैं, अंधेर होई जाए, मुझरफर होई जाए तो आयो। तो बता चली आ बिटिया, तोरे पास चरपहिया का गाड़ी है, दमादे बाबू से कह दे चले आवे। का करी अम्मा, तोहरे गलती का सजा हमका मिले रही, अब का हम बताई? तो भौजी कहिया रोके चक्कर में यहाँ हमका नहीं आवे दिहे सबेरे सबेरे नैहरे। आय, हमार सास कहत है कि अब हमार बिटिया दमाद संझा का आए रहे राखी बांधे, हियाँ रुकी है, तुमका नहीं जाए है, काल जाए अपने भैया का राखी बांधी आए। लिहे बैग वैग तैयार लिहे बैठी रहन, मिनहा कर दिहिस, का करी हम? आज बताओ रक्षाबंधन आई, रक्षाबंधन के दिन हम पहली बार हमार बियाह भवा, आ पहिलिन बार अपने बियाहे का पहिलन रक्षाबंधन हम पहली बार का ना बांधी पउबे। आय, जौन है रक्षाबंधनवा का दूसरे दिन हम राखी बांधब। तोरे गलती के सजा, तोरे कर्मन के सजा हमका भुगते के पड़ रही अम्मा। गए हमार रक्षाबंधन, अब काली कौन फायदा राखी बांधे? आय, आज राखी के त्योहार आए, आज के दिन हम राखी बांध ना पाई। आय, पहिल पहिल हमार राखी आही रही। आय, तोरे गलती के सजा हमका मिली रही, जैसे कर्म कर रही तो अपनी पतोह के साथे वैसे बिटिया का जौन है सजा मिली रही है। चुपाई मार बिटिया, यही ठई हमार पतोहिया, यही ठई हमार बेटवा खड़ा है। तो का करी अम्मा, सुनाई दिया, उन्हों तो सुने तुहारी करनी करतूत। बेरन से कही तनहन अम्मा हम चली आई राखी बांधे, जल्दी चली आई, आई भौजी का नैहरे जाए के, लेकिन नहीं, तुम मिनहा कर दिया, नहीं बिटिया, अबे का करे कही है, अबे ना आयो, दोपहरी बीती जाए तब आयो, आ हियाँ रुकियो आए। अरे भौजी चली जाए तो हम टेम से चली आई तब अपने नैहरे। लिए हमार सास मिनहा कर दिहिस। का भाई अम्मा, कुछ बताइए, काहे का रोआवे लागी है? आय, का भवा? नहीं बहिनी, का आवाज दिया थी का भाई के ससुरे वाली? हे बिटिया, हम फोन रखी था। अच्छा। का होई गई सासू अम्मा? नंदरानी कहिया नहीं आवे दिया थी का उनके ससुरे वाले? केतने अच्छे हैं सब जने तो, नंदोई जी केतने बढ़िया स्वभाव का ही, जौन है कि काहे आई नहीं, संझा होई गई, हमहू नहीं जाए पाए रहे ना। अबहिन आई जाती, अबहिन मुजफ्फर होई रहा, आई जाती तो हमहू बंधवा के राखी वाखी चली जाई तो नैहरे। का करी रे बेटवा, पतोहिया जौन है बिटिया कहिया वही के ससुरे वाले आवई नहीं दे रहे, वही के सासु, वही के नंद नहीं आई, कहत है कि हमार नंद आई संझा कहिया तो रात रुकी है, तो वही के सास कहिस कि तुम काल ही जाए रक्षाबंधन मनावे, आज नहीं जाए का। का करी, सब गलती तो हमारी नहीं आई। अरे हम मिनहा ना करी तो अपनी बिटिया कहिया तो हमार बिटिया राखी बांध लिया तो अब तक। अब बता भला, संझा होई रही, मुजफ्फर होई रहा, अब बिटिया का मिनहा कर दीहिनी। अब की बता, पहिल पहिलउठ हमार बिटिया का रक्षाबंधन रहा है। अब बताओ, आय, पहिल पहिलवार ऐसा भवा के हमार बिटिया राखी न बांधे के पाई, काली रक्षाबंधन बांधे के पाई तो कौन फायदा? बताई हम, हमारी बिटिया अब की रक्षाबंधन काहे ना पाई, हमका बड़ा दुख होई रहा है। ए सासू अम्मा, काहे का परेशान हो तो तुम? आय, नंदरानी ना आई पइहे तो का भवा? हम पंचे तो जाए सकी था, बे टेम है, गाड़ी बुक करके कहू के हम पंचे चले जाई थे। हाँ, मैं तो परेशान ना हो, चल तैयार हो जा, हम जल्दी से गाड़ी कहू को बुक करी, गाँव तमाम गाड़ी हैं, फटाफट हम यह दोनों बंधवाए आई जाए, जौन वही का दिए लिए का कपड़ा लत्ता लेके आना है, सब दे आई जाए। का काहे कपड़ा लत्ता? हमारी बिटिया खातिन दिए खातिन कपड़ा लत्ता लइके आए भैया, हम तो देखबे नहीं भएन अब्बे। ए सासू अम्मा, हम पंचे सोचे नाहीं कि जब नंदरानी के वही लागे दियाबे तो वही लागे खोल के तुमहू के देखइहैं, आ तुमहू खुश होइ जइहैं, लेकिन मौका ही नहीं आवा है। आ जौन है कि का करे, लइके तो हम पंचे बहुत पहिले धर लीन रहे रक्षाबंधन में साड़ी कपड़ा उनके सास कइहाँ, उनका सबका उनके जौन है कि नंद कइहाँ, नंद के लड़िकन कइहाँ, सब पूरा बैग भरा धरा है। मगर जौन है कि अब्बे नहीं भई, हमहिन पंचे जाई दुई जने, आ अपन भैया भौजी बंधवाए आई जाए, कपड़ा लत्ता दे आई जाए। अच्छा सासू अम्मा, तुम हियाँ रहा, अबे बुआ हियाँ राखी वाखी बंधवाए रोके रहे हो, अबे हम पंचे लौट के आइत है। लेकिन पतोहिया, फिर तोय सनिन्नो करे रक्षाबंधन कही जइहैं, तो लौटे मइहाँ बेर होई जइहैं। कौनो बात नहीं सासू अम्मा, हम काली बांधि अउबे। हम तो चलो फिर भी पुरानी धुरानी होई गएन भाई, 5-6 साल से राखी बांधी थे, लेकिन हमार नंदरानी के तो पहिल पहिल बियाह के बाद ही राखी आई, उनका ज्यादा जरूरी है कि आज के दिन रक्षाबंधन हुए भाई, उन्हन का जौन है कि शौक होई कि हमार बियाह के बाद ही पहिल पहिला बार रक्षाबंधन है, तो हम पंचे दुई जने जाए रहेन, तुम परेशान न हुए। अब बुआ आवे तो बैठाए लियो, खाना पीना के उनका निखार के दे दिया, पूछ पछोर लियो। हाँ, वो तोहारी नंद आही। चला जे हम पंचे चला जाए। ठीक है अम्मा, हम पंचे जाए रहन कहू के गाड़ी बुक करी के। बताओ तो भला, हम अपनी पतोह के बारे में ये भी तो सोचे ना कि हमारी पतोह नैहरे ना जाए पावे, लेकिन देख ली हमार जौन है बेटवा पतोह केतनी अच्छी, हमारी सोच खराब है। ये भी तो हमका नहीं करे के चाहत रही, हमका अपनी गलती पर आज पछतावा होई रहा। हमारी करनी का सजा हमारे बिटिया पर मिल रही। टेम समेत अपनी बिटिया के सबेरन सबेरे बोलाए लेत, तो हमारे पतोहिया राखी बांधी आउते टेम से, हमारे बिटिया टेम से बांधी ले आते। अब बताओ भला, हमारी एक गलती के कारण जौन है बिटिया नहीं आए पाई, पतोहिया अपने नैहरे नहीं जाए पाई। जौनी पतोह के बारे में इतना हम सोची थे गलत, वही का नैहरे नहीं जाए देई, तो वह पतोह हमारी बिटिया का देखा आज हमारी बिटिया के ससुरारी बताओ गई है, कपड़ा लत्ता लेके आई है, इतना इतना बताओ सब कुछ दिए लिए खातिर हमार बेटवा पतोह लेके आए हैं। हम इतना गलत सोचे ना, अपने आप पर हम पर शर्म आए रही आज। हे भगवान, हम अपनी नंदो के साथे अब ऐसा ना करबै। आवे हमार नंद तो वही का खाए का निखारी, खाना दाना का पूछी, जौन है कि अपन गलती सुधारी। अब की तो नहीं हम कपड़ा लत्ता लई पाएन अपनी नंद खातिन, साड़ी धोती के हरदई अकरास करी थे, लेकिन पैसा हम जरूर दियाबै, ऐसा विदाई दियाबै अपनी नंद कहिया कि वह याद रखी कि हमारी भौजी कुछ करी सी अब की। भैया मोरे रक्षा के बंधन को निभाना, भैया मोरे अपनी बहन को ना भुलाना, भैया मोरे राखी के बंधन को निभाना। अच्छा भवा भैया भौजी तुम पंचे आए गए, हम तो उम्मीद नहीं करेन है कि अब आसो के रक्षाबंधन हमारी होई है। हमका लागत रहा अब तो काल्हिन जाए के परी राखी बांधे, तो चले आए भौजी, हमका किंचा उम्मीद नहीं रही। ऐसे कैसे नंदरानी, पहिल पहिलौठी तोहार रक्षाबंधन आई, ऐसे कैसे जाए दई त? ए भौजी, आ बैठो, आए तोहरे राखी बांध दई। उड़ी उड़ी जाए मोरी राखी सुहाए भौजी की कलाई मा। पहली राखी मोरे भैया का बांधी, दूसरी मा भौजी बांधाई सुहाई भैया की कलाई मा। भौजी मोरी राखी के बंधन को निभाना, भौजी मोरी अपनी ननद को ना भुलाना, भौजी मोरी। चलो लिया भौजी, तोहरे राखी बांध दीना। अरे भैया, तुमका मिठाई खवावे भुलाए गए ना। चलो, कौनो बात नहीं बहिनीवा, सबसे महत्वपूर्ण राखी होत है, राखी बांध दी है, बहुत बड़ी बात। अरे नाही भैया, ये सब बात नहीं ने। लिया मिठाई खाए लिया भौजी तुमहू, भैया तुमहू खाए लिया। आ जौन है कि काजू कतली मंगाएन है, आ यही मइहाँ देखा खोआ का बर्फी है, रसगुल्ला, बेसन का लड्डू है, सब चीज कई प्रकार का मिठाई जौन है मंगावा रहा है। का करी, बस आवे का नहीं पाएन, यह इतनी गड़बड़ी होई गई। चल अच्छा नंदरानी, राखी वाखी बांधी भई है, अब लियो नेग चार अपन लियो। सासू अम्मा तोहार का जनी कहाँ का चली गई, कई के दुआरे बैठी, मुलाकात नहीं भई है, नहीं उनसे मुलाकात कई लेत। अब हम पंचे जाए रहे न, बुआ आई है घर मा। हे भौजी, माफ कर दिया हमका, हमारी वजह से तोहारी रक्षाबंधन नहीं होई पाए। अब की संझा होई गई, अब कैसे पहुँच पाई है अपने नैहरे? कौनो बात नहीं नंदरानी, नंद से बढ़ के खुशी अब का मिल सकत है। पहिल पहिला बार तोहार राखी रही, तोहार राखी करवाउब ज्यादा जरूरी रहा। हमार तो बियाहे के 5 साल होई गई हैं। ए बहिनी, ऐसी आत ही। ए बहिनी, काहे का रोआवत है? हैं? अब तो देख तोहार भैया राखी बंधवाई लिहिस ही। हाँ भैया, बस रोई थी कि भौजी का रक्षाबंधन नहीं होए पाए हमारे खातिर। ए नंदरानी, ई सब न सोचो, आसो नहीं तो होई पाए टेम पर तो का भा, काल चली जाबे हम, तोहार ज्यादा जरूरी रहे, पहिले पहिला बार का रक्षाबंधन रहे। हे बहिनी वाली, अब रो धो ना, देख लिए, ये सूटकेस मइहाँ तोहरे साड़ी, आ तोहार सास के साड़ी, तोहार नंद का साड़ी, आ नंद का लड़िकन के कपड़ा, तोहार ससुर के पैंट शर्ट, आ जौन है कि बहनोई का, सबके कपड़ा है। देख ले खोल के साड़ी कपड़ा लत्ता। ए भैया, साड़ी तो बनारसी बहुत सुंदरी सुंदरी है, सुंदरी है ना? अपनी नंद से कह दिहो कि जौन तुमका पसंद आवे वह पहिले तुम लई लियो, बाकी फिर बाद में यहाँ तुम लई लियो। आ सासू अम्मा से कह दिहो लई लियो जौन पसंद आवे। अरे वाह, भौजी का नैहरे से हमारे खातिन साड़ी आई, बड़ी सुंदरी सुंदरी हो। हे भौजी, कितनी सुंदरी सुंदरी तुम्हारे नैहरे से साड़ी आई हो। नाहीं बहिनी, खाना वाना बनाए के तोहार भौजी सबेरे धर दिहिन नहाई। अगले दिन सुबह। ए बुआ, फिर जल्दी आयो। हाँ दुलहिन, अउबे तो हइये जल्दी। अब एतना मान सम्मान प्रेम भाव से तू पंचे पठाई रही अब की बिदाई दई के, त काहे का ना अउबे? जा भैया बुआ कहिया ध्यान से छाड़ी आयो घर ले, ठीक है? हाँ, बाइक में बैठाए के आराम आराम से लई जायो। हले नंदरानी, 1100 रुपया है, अपने मन के साड़ी धोती खरीद लिहा, माफ करे लई तो पायन नहीं ना हम। आज हमारी भौजी बड़ा मान सम्मान हमका दे रही, एतना 1100 रुपया दई के विदा कर रही है। ऐसे तो मांगे मांगे साड़ी धोती नहीं दिया था, कहीं दिया था तो 100-200 वाली दिया था। का होइगा हमारी भौजी का अचानक एतना बदलाव कैसे आइगा वा? ले लिया नंदरानी, ले लिया, ज्यादा सोचो विचारो ना। ठीक है भौजी, एतना मान सम्मान दे रही तो ले आबे है यही। ए दीदिया, अगली दई अइहौ तो हम तोहरी खातिन कम से कम 2000 वाली साड़ी लइके धरे रहबै। अरे भौजी, कब जी कब मरी, अब कौनो भरोसा, बूढ़ बुढ़ापा आइ गवा है। का दीदिया, जाए के समय बीत की बातें करतू बिना मतलब कहीं है। चलो अच्छा फिर चले दिए भौजी, आई चली थाई। यह रूप देख के भौजी तोहार बड़ा नीक लागे हमका, इतने प्रेम भाव से विदाई दे रहे, विदा कर रही है। आओ बुआ, अच्छा बैठा, आई जल्दी छाड़ी आई जाए। अब बारिश वारिश नहीं हुआ तो, नहीं तो बरसात ही हुआ लागी, मौसम बना है। चला चली तो फिर बैठी थे। चला ठीक है दीदी, गोड़ लागी थे। अरे भगवान रे भगवान, ई हमरे भौजी के का होई गए, एतना अचानक बदलाव कैसे आइगा दादा? आज तक का कहीं गोड़ नहीं छुईनी हमार भौजी हमरे। ये पतोहिया के वजह से हमार भौजी लागत सुधरी गई है। पतोहिया जहाँ कदम रख दिया था, शुभ कदम रखा था, घर का स्वर्ग बनाए दी, स्वर्ग। जौन इज्जत मान सम्मान आज तक का नहीं मिला ई घर में, ई भौजी से आज दे रही है। देख लिहा बहिनी होरी, आज हमरे सास के समझ में आइ गवा, जब बिटिया के ऊपर वही तरह परा है तो। आ नहीं तो पतोह का नैहरे भेजे मइहाँ, आई कतने नखरा करी ना, वही के करनी उतारी बिटिया पइहाँ। आ जब बिटिया के ऊपर परी है तो फिर जौन है कदर करे लागी है अपनी नंदव कई, हमारी सास अपनी पतोह कई। तो रक्षाबंधन में भेदभाव बिल्कुल ना करे के चाहिए भाई। पतोह आ बिटिया बराबर ही होत है। जब बिटिया आवत है घरे रक्षाबंधन करे, महतारी बनाती हैं, तो वही तना पतोहनन कइहाँ टाइम से भेजे के चाहिए, वह तो आखिर कहू का बिटिया आई। बाकी आप सब लोगन कइहाँ भाई रक्षाबंधन मोटिवेशन वीडियो कैसी लगी, आप सभी लोग जरूर कमेंट करके बतावत जाए। और रक्षाबंधन आई रहा बहिनी होरी, धीरे धीरे तैयारियां सबके घर में चल रही हैं, तो भाई वीडियो बनना शुरू हो गई हैं। और बाकी आप लोगन का कैसी लगी है, और आप लोगन का बहुत बहुत ढेर सारी शुभकामनाएं भाई, सबके रक्षाबंधन अच्छे से होई जाए, और बहुत पहले से एडवांस सबका ढेर सारी शुभकामनाएं भाई। सबको अपने अपने भाईन के राखी बांधे यही तना। तो बस सासन से रिक्वेस्ट है कि भाई सास अपनी बहू कइहाँ टाइम समेत जरूर रक्षाबंधन भेजे करे। जौन है जब बिटियन का इंतजार करती हैं तो बहुओं कइहाँ टाइम समेत टाइम से रक्षाबंधन करे भेज दिए, वहू कहू की बेचारी बिटिया आई। तो बाकी आप सब लोगन का वीडियो कैसी लगी जरूर कमेंट करके बतावत जाए। और हमारे चैनल का नाम है दिव्या आरबीएल। तो जो नए प्रिय भैया बहनी दर्शक जुड़त हुए, प्लीज प्लीज हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि चैनल का आप सभी लोग जरूर भाई सब्सक्राइब कर लिए और वीडियो को लाइक कर दिए, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दिए भाई। तब तक के लिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।